दिन ना देखेउ। ऐसे अच्छा कि ही लागे सुधर जा, बताई देत है। अच्छा, तू हमें सुधरे कहत हौ, हाँ? इतना मेहनत से बिगड़ा है सुधरे कत्ती। कहित तो बा, जब तक तुम्हें हम आपन ना बनाई लिए ना, तो एक दम में ना लिया। दिन देखो, इहे रुपया पैसा, इहे ताकत हीच का लइका आई, एक दिन खुद तू हमरे पास अइबो, कहबो कि हमसे गलती होइ गए, हम तुम्हें आपन न बनाएन। हम इतना रुपया कमाई थे ना, मेरे पास इतना पैसा है ना कि कही तो बाय कि तोहार शौक, तोहार सिंगार, केतना तू रुपया अपने ऊपर खर्चा कर लेबो, कम पड़ जाई। शौक तोहार कम पड़ जाई, रुपया हमार ढेर बहुत पड़ जाई। तो तोहार इतना रुपया हम तौल सकी था, तू है जान लिया हो। चली था, अगर काम लागी तो बतायो। मैं तोहार रुपया पैसा कौनो जरूरत नाहीं, कौनो जरूरत नाहीं, समझो कि नाहीं? आपन रुपया पैसा धरे रहो तू, धरे रहो। मैं ऐसे शांत नाहीं बैठे के चाही। हम सोचत रहेन ओइ दिना गिलसवा जब पकड़ावत रहेन इनके हथवा, जब हमारा हथवा पकड़े रहिन देवर भैया, तो हम तो जानी कि मजाक मस्ती करत ही, लेकिन इनके अंदर ऐसन कुल विचार बाटे, ये हमरे बारे में इतना घटिया सोचत है। हम्मा सासू अम्मा का बतावे के परी। हम्मा बतावे के परी सासू अम्मा का, नहीं हमरे साथे कुछ भी कर सकत है। अब हम चाहित नाहीं है, हम अपने पति के अलावा केहू के नाहीं होए पाए, केहू के नाहीं। हम सासू अम्मा का सारा सच्चाई बताई देत, सारा सच्चाई। सासू अम्मा, सासू अम्मा। अरे दुलहिन, का भय? का भय दुलहिन? ए सासू अम्मा। का भय दुलहिन, हमार बच्चा, का भय? का होई गए? काहे रोवत हई हो? ए सासू अम्मा, तुहे का बताई? कैसे बताई सासू अम्मा? कैसे बताई? दुलहिन, हम समझ सकीता दुलहिन, काहे नाते तू रोवत है, तोरे पर का बीतत है। ऐसा हमरो मर्दवा चला जात रहा ना बहरवा कमाए, तो हमहू बहुत तकलीफिया होत रहा, हमहू बहुत रोवत रहन, लेकिन ऐसा रहे रहे आदत पड़ जाई। रोव ना दुलहिन, आ जइहें। कह दिया बाबू रे, ज्यादा टाइम ना लगाए, चल आए 2-3 महीना में अपन घूम टहरी जाए। रोव ना, रोव ना, सब ठीक होइ जाई। नहीं अम्मा, हम ने कती नाहीं रोई था, ने कती नाहीं अम्मा, देवर भैया, देवर भैया अम्मा। का देवर भैया? का भय? हाँ? देवर भैया हमरे साथे जबरदस्ती करिनी अम्मा, जबरदस्ती। हमरा ऊपर हाथ डाले कोशिश करिनी। हमें बिस्तर पे पटक दिए रहे सासू अम्मा। हमरा इज्जत पे हाथ डाले कोशिश करिनी। वो हमरे बारे में बहुत गलत सोचत, वो हमें आपन बनावे के सोचत है सासू अम्मा, आपन। वही नाते ये नहीं परदेस भेज दीनी। और छोटकी का ओकरे मौसी किया। अम्मा। का कहत हू जेठानी जी? हमार पति तोहरे इज्जत पे हाथ डालिनी? अरे छोटकी, आइ गए ते, बहुत अच्छा भा आइ गए। जब ते सुने है वो सच है। हाँ, तोरे ना रहे पे ना, तोर आदमी हमरे ऊपर, देवर जी हमरे ऊपर हाथ डाले कोशिश करेनी, हमें छुए कोशिश करेनी। हाँ, छोटकी। कहत हइन कि जब से तुम्हें देखे तब से पगला गए हैं। तोहर दीवाना होइ गए हैं। हमें एक बार आपन बनाइ लिया। ई सच है छोटकी, सच है। सच है? हाँ छोटकी, सच है, हम झूठ नाहीं बोलित है। माँ कसम, हम सच कहित है। उनके गंदा नजर हमरे ऊपर है ही नाते, तो का मौसी के यहाँ भेज दीन हमरे पति का, तोरे जेठऊ का बम्बई भेज दीन। और हमार फायदा उठावे कोशिश करिन, हमार विश्वास कर, हमरे साथे बहुत गलत हरकत करे कोशिश करिन। का विश्वास है ना छोटकी, हम तो का अपन बहिन मानित है, विश्वास बा ना हमरे ऊपर, हाँ? हाँ, हमें बहुत विश्वास है, पूर्ण विश्वास बाटे और भरपूर विश्वास है, लेकिन अपने पति के ऊपर। का कहत है? पति के ऊपर? यानी कि हम झूठ बोलित है? तोर ये कहना है, झूठ बोलित है? हाँ जेठानी जी, तू झूठ बोलत है। हमें अपने पति पर पूरा विश्वास हुआ, हमार पति हमसे बहुत प्यार करत ही। हमरे होते दूसरे मेहरारू पे वो नजर उठा के नहीं देख सकती, तो तुम्हें कहाँ से देखेंगे? अपने भौजाई का, जाने, कहूँ मजाक मस्ती किए होइहैं, तुम्हें लगा होई कि फुरे करिनी। बाकी हमार पति ना सच्चा प्यार हमसे करत है, सच्चा प्यार। जाने, हमरे कौनो कमी नाहीं बाटे। और वह मन पसंद कई के हमसे बियाह करी ना, समझी कि नाहीं? और बस जौन बोली बहुत बोली, अब बोली उभर ना, बताई देइत है हमरे पति के बारे में, हम एक लफ्ज नाहीं सुनब। हम तो तुम्हें बहिन से बढ़ के माने जाने लाग रहेन कुछ, वही का आज नतीजा तू देत है। इतना बड़ा हमरे पति के ऊपर लांछन लगावत हो, इतना बड़ा। अरे छोटकी, हमार विश्वास करते, हम कौनो लांछन नाहीं लगाइत, हम सच कहित है, सच। हमसे कौनो मजाक मस्ती नाहीं कीनी। मैं तो अब्बा कहित त बाय, झोंटा उखाड़ पटक के ही फोड़ देब मुड़वा। बताई देइत है, जब हमरे पति के बारे में उल्टा सीधा बोलियो। हम दुनिया के खिलाफ, यहाँ तक कि भगवान के खिलाफ उल्टा सह सकित है, लेकिन अपने पति के नाई, बिल्कुल नाई। पति हमार परमेश्वर हुए, उनके बारे में हम बुरा कबो सुनी नाई सकित है, जानिउ कि नाई? हमार पति ऐसा नाई कह सकत हिन। चाहे तू भरे गंगा में खड़ा होई के कहो तो हमें नाई विश्वास परी। हमें अपने पति पे पूरे विश्वास है, पूरे। अरे हे बड़का दुलहिन, तुहें जरूरे गलतफहमी भय होई। हमार बेटवा ई कुल मेर का नाई बाटे जानिउ। हमार बेटवा बहुत सक्षम है, पढ़ा लिखा, समझदार है। ई कुल मेर का नाई बाटे, जस सोचत हू। मजाक मस्ती किहे होई जैसे छोटकी कहत है, आ तुहें फुर लाग गए होई। ऐसन कौनो बात नाई है दुलहिन, गलत सोचत हू मेरे बेटवा के बारे में। बेटवा बहुत अच्छा है दिल के, जानिउ, कुल मेर नाई बाटे। तोहरे लोग के हमही गलत लागित है। तोहरे लोग के अपन बेटवा, अपन पति सच लागत है, हम गलत लागित है। लेकिन कहा नाई है, जेकरे ऊपर बीतत है, बस उहे जान पावत है, उहे हला हाल है। आज हमही जानित है कि हमरे ऊपर का बीतत है, हमरे साथे का भा है। हम जानित है कि हमार देवर हमारे से मजाक मस्ती कर सकत है, लेकिन इतना हद तक नाई, बिल्कुल नाई। जौन पति, जौन पत्नी एक बेड यूज करे, तौन देवर भौजाई को पे ना पटक सकत है। इतना इतना भद्दा भद्दा बात हमसे ना कह सकत है, इतना बड़ा मजाक मस्ती तो बिल्कुल ना कर सकत है। तोहरे लोग ना हमें गलत समझत हो, लेकिन एक दिन देखियो, एक दिन देखियो हम सच लागब, तोहरे लोग झूठ होइ जाबू। हमार सच्चाई तोहरे लोग के जरूर सामने आई। देख लियो एक दिन, काहे कि पानी में हगल ना ज्यादा दिन तक छुपा नाई रहत है, जरूर ऊपर आत है। कुत्ता क पूछ कतनो सीधा कइ देव ना तो रही टेढ़ है। तो इतना जाने लियो कि आज भले नाई तोहरे लोग के विश्वास परत है ना, लेकिन एक ना एक दिन जरूर विश्वास परी। पर ई बात याद रखियो तोहरे दोनों जनी, याद रखियो। हाँ जाओ, याद रखब हम, लेकिन हमार पति ऐसन बिल्कुल नाई हो सकत हन, बिल्कुल। अरे डार्लिंग, आई गई तू। यहाँ कुल का होत रहा? रोना धोना पिटना कुछ समझ में ना आवा हमरे। अरे जी, आप ना समझो तबई ठीक है, कौनो बात ना रहा। उ का है ना, इतना दिन के बाद आए ना तो जेठानी जी रोवे लागी, कहे कि तोहार बहुत याद आवत रहा, मिस करत रहन, यस वस, तो उही नाते उहे बोला बतवा जात रहा, जानत हो मेहरारू के पंचोरा। हाँ, कौनो बात नाई है। और बढ़िया है ना सब? देखो, हम बिन बताए चली आए तोसे, हम कहेन तुम्हें का परेशान करी, ला हम खुदे चली जाई। हमार रनिया बहुत अच्छा करी जौन चली आयो। सही में हम तुम्हें देख के बहुत खुश आई, बहुत खुश आई। अम्मा, ए अम्मा। हाँ बेटवा। अम्मा, हम सोची था ना कि आज इन्हें लेके चल जाई, पिक्चर देख के आई, थोड़ा आइसक्रीम वाइसक्रीम खाई आई। का कहती हो अम्मा? हाँ बेटवा, जा, चला जाओ का भाई? ठीक है अम्मा, जाइत बाटे थोड़ा घूम टहर के, ओकरे ने बस हम चले आइत है। ठीक है, ठीक है बेटवा, जाओ। हेलो, हाँ जी, तू तो जब से गए तब से मैं भुलाए गए, नाई का हाल चाल ले आई, बिल्कुल हमें याद नाई करते हो तू। अरे हमार रनिया, ऐसन बात नाई है, का है ना कि काम इतना रहत है कि हम टाइम ही नाई पाइत है, और इतना मुश्किल से तो ढूंढत ढूंढत काम मिला रहा। बाकी और सब बढ़िया है ना, हाल चाल ठीक है? हाँ ठीक है, लेकिन हमें तोसे एक बात कहे के रहा, नाते हम फोन किया ही। का कहे के, जौन कहो जल्दी कहो, काहे से ना कि टाइम होइगा, हमें ड्यूटी पे जाए के है। नहीं जनते नाई, जब मेहनत करब, चार पैसा पाइब तब तो जिंदगी बहुर पाई, अच्छे से जी खाए मिली, अच्छे से रह मिली, तोहरो सब कुल बुझाए पाइब। बोलो जल्दी से, नहीं बॉस ही हमार तनख्वाह काट ली है 1-2 घंटा का। हमें नाई चाहिए रुपया पैसा, बस हमार तो बात सुन लियो, हमें कुछ टाइम दे दे, मैं कुछ तुम्हें बतावे का है। सुनो रानी, उ का है ना कि बॉस इशारा देत हइन, हम दुआरिये पहुँच गए हैं ऑफिस आके, ठीक है? हम तोसे बाद में बात करीत है, बाद में लगाई था फोन, ठीक बा? अपन ध्यान रखियो। काट दीन फोन, हम कैसे इनसे बताई, का करी, कुछ समझ में ना आवत है हमरे। हमार पति तो सुनत नाहीं, और सासू अम्मा और हमार देवरानी तो हमरे बाती विश्वास नाहीं करत हइन। का करी हम, का करी, कुछ समझ में नाहीं आवत हमरे, हम का करी? कैसे लोग के विश्वास देवाई, कैसे? हाँ, फिर हमरे साथे कोनो गलत करे कुछ कोशिश करिन तब का करब देवर जी? तब हम का करब? नहीं, अब यह समय है इनका असली चेहरा सबके सामने लावे का। काहे से हम कमजोर नाहीं पड़ सकित है। अगर एक नारी कमजोर होइ गई ना तो अपने आत्मविश्वास कत्ती उ लड़ नाहीं सकती, अपने स्वाभिमान कत्ती लड़ नाहीं सकती। हमें अपने स्वाभिमान कत्ती लड़े के पड़ी, इनका असली चेहरा सबके सामने लावे के पड़ी, लावे के पड़ी। मैं इनका असली चेहरा नहीं है, रात बिरात, चाहे सुबेर, चाहे कौनो टेम जून पहिए हमरे साथे गलत करे के कोशिश करिए, तब हम का करब? हमार पति भी नाहीं है, इहाँ जौन हमार बातें सुनिए, हमें समझिए। हम अकेला हैं, लेकिन हम मजबूर नाहीं हैं। बनि के उनका असली चेहरा सबके सामने लावे के पड़ी, और खास करके छोटकी के सामने, जौन देवर भैया उनके आँखी में धूर झोंकत हईं। कम से कम उन्हें सबक मिलब तो बहुत जरूरी है। हम ऐसे हार नाहीं मान सकित, हम हार मान लेब तो नाहीं ठिकाई। हमें मजबूत बन के उनका असली चेहरा सबके सामने लावे के पड़ी, लावे के पड़ी। अरे भौजी, कैसे बात होत रहा यहाँ? अरे उ का है देवर भैया कि आपके भैया से बात करत रहेन। अरे तो कम से कम अपन जुल्फिया तो संभाल लिया जाए, इतना चांद सा चेहरा आपका ई जुल्फी से ढका जाता है, हाँ? सही में बहुत सुंदर है भौजी तू। अरे देवर भैया, सुंदरता का काम के जब केउ फायदा ना उठाए पावे तो, हाँ? तोहार भैया तो परदेस बिराजत है और ई सुंदरता के तो जानो कोनो फायदा नाहीं है। अरे भौजी, ऐसन काहे कहत हो? अभी कल्हियाँ आए रहन तोहरे पास तो तू झटकत पटकत रहू, कहत रहू, "नाहीं हमें जरूरत है यस वस, हमें नाहीं चाही रुपया पैसा, हम अपने पति पैसा में खुश आई, हम पतिव्रता नारी होई, अपने पति के कमाई पे, पति पे, अपने सबके बहुत खुश आई।" तो ई का आज तो कुछ रंगत बदला लागत है। भैया हम गलत रहन न, कल्हियाँ हम सोच विचार नाहीं कर पाएन, सही कहत हो। तू रुपया पैसा वाला है, पढ़ा लिखा है, और ऊपर से हैंडसम है, स्मार्ट है, और तू हमें इतना चाहत है, तो हम सोचन कि काहे ना, जब भैया इशारा देत हैं तो काहे ना उनके इशारा का समझा जाए। ई नाते कुछ सोचते विचारते हुए ना भैया हम कहन कि चलो, जब तू हमें आपन बनाए चाहत है तो काहे ना तोहार हम बन जाई। सही में भौजी? हाँ? अरे बाप रे बाप, तू जानत नाहीं हो कि तू का बोल दिही हो, हमें विश्वास नाहीं परत है। सही में भौजी, अगर तू ना मनती ना तो कही तो बात है, आज बिहान परसों 1 महीना 2 महीना 4 महीना कही तो है कि हम तोहरे साथे इतना जबरदस्ती करते ना कि तू मजबूर होइ जातू, तू हमार बने करती। हाँ, और एक बात और है कि ना हमार मेहरारू विश्वास करती और ना ही हमार अम्मा। और भैया तो है ही नहीं जौन तोहर यहाँ सुनी है। तो यही नाते चलो अच्छी बात है ना, अपने से मान गए तो और सोने पे सुहागा होइ गए। हम बहुत खुश हैं भौजी, बहुत खुश हैं। तो बताओ कब मिलबो हमसे? जब तू कहा देवर भैया तब मिल जाई तोहसे। कब कहाँ मिले चाहत हो? ए भौजी, इतना तो हमें गाँव के बारे में मालूम नहीं है, बस तू बताओ जहाँ मिले का जहाँ मिल लिया जाए और भेटा लिया जाए। काहे ना तोहरे कमरा में मिल भेटा लिया जाए। ए, नाही, नाही, कमरा में नाही ठीक परी। हम एक जगह जानी थे, बस हम वहाँ बुलाई, बस तू चला आयो, ठीक है? ठीक है भौजी। जाओ यहाँ से, ना केउ देख ले ना, तब फिर हमरे सबके प्रेम कहानी अधूरा के अधूरा ही रह जाई, पोपट हो जाई, ये जानो। जाओ तू यहाँ से, हम फोन करके तुम्हें बताई देबे कि वहीं आवे खाए। ठीक है, ठीक है भौजी। जानत रहन देवरू कि तू हमरे साथे जबरदस्ती करे कोशिश करबो, ना हमरे साथे ऐसन कुछ करबो कि हम मजबूर होइ जाबे, ना हमरे चाय में और कोनो खाना पानी में नींद के दवाई दे के तू हमार फायदा उठाइबो, कैसो न कैसो तू हमार जरूर फायदा उठाइबो। और हम चाहित ना ई से हमार तू फायदा उठाए, ऐसे पहिले ना हम तोहार फायदा उठाए का तोहार असली चेहरा सबके सामने ले आई। बस हम अपने मकसद में कामयाब हो जाई, भगवान हमार बेड़ा पार कर दे, बस हम ये चाहित है कि जौन हम करे जाइत है उमें हम सक्सेस हो जाई, इनका असली चेहरा सबके सामने ले आई, बस और कुछ नहीं। ए माता रानी, अम्बे माँ, जगदम्बे माँ, साथ दियो माँ, साथ दियो। अरे रनिया, ऐसन जगह ही बोलाई हो कि एकदम सुनसान बाटे, यहाँ केउ नाहीं है। हाँ, ये जानो कि गाँव से एकदम बाहरे बाटे, बाहरे। यहाँ केउ नाहीं आता जाता है, एकदम कोना है। बहुत अच्छा जगह ही बोलाई हो भौजी, सही में खुश होइ गए तोहरे ऊपर, खुश है। हे भगवान, माता रानी, हम इन्हें खुश करे खातिर नाहीं, अपन मकसद पूरे करे खातिर बोलाई बस। जैसे जैसे घरे कह के आई बस, वो लोग हमरे बात पे विश्वास करके एक बार चली आवे, चली आवे एक बार। भौजी, ए भौजी, चुमवा दियो ना, दियो ना भौजी। अम्मा, तू का जेठानी जी के बात विश्वास करके तू यहाँ तक ले आई हो? हम उनके बात तनी भर नहीं विश्वास है अम्मा, हम तोहार बात नहीं काट सकते, लेकिन तू काहे मैं यहाँ ले आई हो, काहे? अच्छा आओ दुल्हन, आओ देखी आखिर काहे नाते यहाँ बोलाई सी, का बात बाटे? आओ, आओ, आओ दुल्हन, देखा तो जाए कम से कम, आओ। ए अम्मा, वो भाई पटीदार हुआ, भाई पटीदार जनता ही केउ उखित नाहीं होतिन, घर उजाड़े के लाग रहतिन, सोचतिन कि हमार घर उजरी जाए, अपने खुश में रही। मर्द तो है ही नहीं, न ते बलबलान है बस, और कुछ नहीं। अरे, न बहिन समान मानत रहन, लेकिन ये कही तो बा असिला पटीदारिन निकली हिन, असिला पटीदारिन। बेटवा, का भय अम्मा, सासू अम्मा, का होई गया? अरे दुल्हन, का बताई तू? हई कुल देखे के बाद तो जैसे कही तो बाटे कि हमरे चक्कर आवे लाग। जैसे लागत है पैर के नीचे जमीनिया खसक के दुल्हन। ऐसन का देख ली सासू अम्मा, जिन तोरे पैर के नीचे से जमीनिया खसक के? ऐसन का है देखी तो तनी। अरे, ये तो ये हुआ है। ये जेठानी जी के सथवा का करत है? हाँ? अम्मा, उहे तो हमरो नाहीं समझ में आवत है छोटका दुलहिन। ई बड़की दुलहिन के सथवा, ई हमार छोटका बेटवा का करत है? ये हमार रानी, हमार करेजा, काहे तू उदास है? आ? हम तोहरे ऊपर जान छिड़क के कहित है और तू उदास बैठी हो। कहित है दे दियो ना चुम्मा, दे दियो ना, केउ नाहीं बाटे, शर्माओ ना। हम तोहरे लिए बना ही, तू हमरे लिए बना आयु। हमें अपने जिस्म का प्यास बुझवाए लिए दियो। नहीं कही तो बाय, आसानी से तो बात मान गई, नहीं तो ना माने होते तो तोहरे साथे जबरदस्ती करतेन हम। आखिर हम बात मनवाए के छोड़तेन। वही दिन तोहरे ऊपर हाथ डाले रहन, जौन मियाँ तू रोबियान हो कि काव बताई दादा, डराए गए रहन। फिर हमरे मेहररुआ से कही, हमरे अम्मो से कही, दोनों जनी नाहीं विश्वास करी। लेकिन हम तो जानी था अंदर अंदर कि हम तोहरे साथे कौन घोल पकावे चाहित है। दियावर और भौजाई का नाजायज रिश्ता जोड़े चाहित है तोहसे। हाँ, अरे तोहसे ना हम प्यार करे चाहित है भरपूर, तोहरे जिस्म से खलवाड़ करे चाहित है, खलवाड़। यही तो बा, जब से तुहें देखेन तब से लट्टू होइ गए हन, तोहरे प्यार में पागल होइ गए हन, दीवाना होइ गए हन। और ऐसन सुंदर मेहरारू कबो देखे नाहीं रहन। पहली नजर में हम तुहें कही तो बा अपन दिल दे बैठन, इतना हम तुहें प्यार करे लागे हैं, लेकिन सच्चा नाहीं, जिसिम वाला प्यार, जिसिम। सच्चा प्यार तो हम कबो केहू से करबे ही नाहीं करेन, अपने मेहरारू से और नाहीं केहू से। लेकिन कही तो है, जब से हम तुहें देखेन ना, तब से मना कहला कि जल्दी से मलइया खाई जाई। तू हमें मलाई लागेलू, मलाई। बड़ी सुंदर लागेलू भौजी, बड़ी सुंदर लागेलू। आओ भौजी, आओ, हमसे गले लग जा, हमें चुम्मा मचाई दो, आओ। आहा, एमर मेहररुआ नाई बाटी, हमारा मुँह नाई है कि केहू देखी, केहू कुछ कही। आओ, ये केहू नाई बाटे ना, हम, सिर्फ हम और तू एक दूसरे के साथ है, और केहू नाई है। आओ, आओ, कही तो आओ, गले लग जाओ हमसे, आओ। नहीं देवर भैया, गलत है, गलत है, ये सब ना करो, हमें पसंद ना है ये सब। ये हमें माफ कर दो देवर भैया, बस हम ही कुल करे खातिर तू ऐसे ना बोला ही। बस हम तोहर सच्चाई सबके सामने लावे चाहत रहे, लेकिन शायद हम ओमे फेल होइ गए। शायद अम्मा और छोटकी आई नहीं है, वो लोग के हम बोलावत रहे ना तुम्हें जाल में फंसावे के लिए, लेकिन हमें माफ कर दो, हम सब नहीं कर पाए। हम जाए तो देवर भैया, जाए तो। अच्छा, तू हमें जाल में फंसावे खातिर यहाँ बोला के लेके आ रही हूँ, आए कि हमार मेहररुआ, हमार अम्मा आवे यहाँ, लेकिन यहाँ केउ नाहीं आई। हाँ, तोहरे जाल में फंसे वाला नाहीं, लेकिन तू जरूर हमरे जाल में फंस गई हूँ। हाँ, बिना तो लिहे दिए तो हम तुम्हें जाए ना दिए। आज तो तोहर हम कही तो भाई इज्जत लूट के रहब भौजी, आज तोहरे इज्जत पे हाथ डाल के रहब, समझियो कि नाहीं? नहीं, छोड़ दे भैया, हमें छोड़ दे, भगवान के लिए छोड़ दिया। ऐसा ना करो हमरे साथ, ऐसा ना करो। छोड़ दे हमें, छोड़ दे। ए, सीधे कायदा से जेठानी जी का छोड़ दो, नहीं फिर हमसे बुरा केउ हुआ ही नहीं, जान लियो। छोड़ो जेठानी जी का, छोड़ो। अरे, मलकिन, तू ये यहाँ कब आयु? तो दहिजरू पूता छिन्न गाड़ू, अपने भौजाई पे हाथ डालत रहो तब आयन। और तोहार सारा सच्चाई अपने काने से सुनेन, आँखी से देखन। हाँ, अबे तक जेठानी जी पे हमें विश्वास नहीं रहा, लेकिन आज हमें पूरा विश्वास होइ गए, पूरा। हाँ, नजर जब से तू आए हो तब से जेठानी जी पे रहा है। तू जेठानी जी के साथे गलत नाजायज रिश्ता जोड़े चाहत रहे हो, उनके साथे उनका फायदा उठाए चाहत रहे हो, जिस्म का प्यास बुझाए चाहत रहे हो। हमरे साथे उछिन्न गाड़ू का करत रहे हो तब? काहे ना ते बियाह करे, हमार काहे जिंदगी खराब करे तू, हाँ? जब तुम्हें ये कुल करे के रहा तो ये कुल छिनरापन करते हो जिंदगी भर, काहे ना ते हमार जिंदगी बर्बाद करे तू? काहे अपने भौजाई साथे इतना गलत करे? मने भौजाई महतारी समान होती तो अपने महतारी पे हाथ डालत है, इतना शर्म लिहाज कुल धोए धाए के पी गए हो छिन्न गाड़ू। ये रे, हमें विश्वास नाहीं रहा कि तैं अइसन कह सकत है। बताओ ले हाँ, यानी कि जौन बड़की दुल्हनिया कहत रही कुछ सच रहा है, तही गलत रहे, तही हरामजादा हरामी निकर गए। हम तो अइसन नाहीं जानत रहन कि सोचत रहन पढ़ी लिखी हमार बेटवा, हमार इतना अच्छा समझदार बेटवा, नौकरी चाकरी करत है, दिमाग बुद्धि बाटे, अइसन कबो नाहीं कह सकत है। अरे आज ना कही तो बात हम जन्म दई का पछताइत बाटे। तू इतना घिनौना निकर जाबो, हम नाहीं जानत रहन, पढ़ लिख के गुखाई जाबो। छी, छी, छी। अपने भौजाई पे हाथ डालत तुम्हें शर्म लिहाज नाहीं आए तनको। इस चुल्लू भर पानी में डूब के धसे नाहीं, मरे नाहीं, उछिन्न गाड़ू, हाँ? अपने मेहरारू के धोखा देते हैं और भौजाई पे गलत नजर डालत है, ओकरे इज्जत पे हाथ डालत है, हाँ? इतना तोहरे बुद्धि विचार नाहीं बाटे, तो तोहरे समझ नाहीं है। नहीं, मेहररुआ देखे होई, का सोचे होई तोहरे बारे में, का सोचत होई? तोहरे साथे जिंदगी गुजार पाई, गुजार पाई जिंदगी? नहीं अम्मा, बिल्कुल नहीं, एकरे साथे तो हम आपन जिंदगी बिल्कुल ना गुजार पाइब। बहुत अच्छा भय कि यही लागे इनका असली चेहरा हम देख लियन। नहीं, और उम्र समय बीत गए हुआ, एक ठू, दू ठू लड़के होइ गए होती ना, तो हम इनका असली चेहरा देखते तो बहुत देर होइ जात। यही लागे तोहार हमार रिश्ता हम ही लागे तोरित है। हाँ, हमेशा, हमेशा के लिए। हमार तोहार कौनो रिश्ता नहीं है, कौनो रिश्ता। नहीं मलकिन, ऐसा ना कहो, ई सब झूठ बाय, गलत बाय। हाँ, हम ना ऐसा नहीं, नहीं मजाल में फंसा के लेके आए, ना हम कुछ नहीं करे चाहत रहे। ई सब झूठ है मलकिन, झूठ है, रिश्ता ना तोड़ो हमसे। का झूठ है, का सच है, खुद अपने आँखी से देख लियन। अब ना ई सच्चाई पे तू पर्दा नाहीं डाल सकते हो, समझो कि नाहीं? अब तोहार हमार कौनो रिश्ता नाहीं, ई रिश्ता ही लागे तोड़ी था, ई लागे। हाँ, हमरे बहिन पे हाथ डाले हो ना, ऐसे बड़ा सजा और तोहार कौनो नाहीं हो सकत। हमार तोहार कौनो रिश्ता नाहीं है, कौनो नाहीं। हमरा तोसे कौनो रिश्ता नाहीं है। जा, भागो हमरे घर से, तोहार यहाँ कौनो जरूरत नाहीं है, कौनो जरूरत नाहीं है, निकल जा हमरे घर से। हम ऐसन छिनरा बेटवा के अपने घर में बिल्कुल नाहीं रख सकित है। आज भौजाई फाट डाले, बिहान महतारी फाट डाल सकत है, कौन एकर भरोसा बाटे? जब शर्म हया बिल्कुल नाहीं बाटे, विचार बुद्धि नाहीं है, दिमाग नाहीं बाटे, तो निकल जा हमरे घर से, अपन हुंडी भारा लेकर जाओ, भागो, वहीं परदेस कमाए, वहीं रहो, आइंदा अपन शकल ना देखायो, भाग जाओ। अम्मा, हमसे गलती होइ गई, हमें माफ कर दे, माफ कर दे अम्मा, हमसे ऐसन गलती अब कबो ना होई। हे मलकिन, माफ कर दे, हम अपने गलती का एहसास होइ गया, हमसे ऐसन गलती कबो ना होई। सही कहो, महतारी समान भौजाई के ऊपर हाथ डाले, यानी कि अपने महतारी पर हाथ डाले, हमें माफ कर दे। हे भौजी, हमें माफ कर दे। कही तो बाटे के हम चमड़ी प्यासा होइ गए ना, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, आइंदा ऐसन गलती ना होई, एक मौका दे दो, ये मलकिन, अम्मा हो, दे दो एक मौका। हे छोटकी, छोटकी रे, अगर देवर भैया एक मौका मांगत है, उन्हें अपनी गलती का एहसास होइ गया तो माफ कर दे छोटकी, माफ कर दे। हम तोर घर उजारे कौनो इरादा नाहीं रहा, बस उनका असली चेहरा सबके सामने लावे का हमारी ये मकसद रहा कि उन्हें सबक मिल जाए और आखिर होइ गए। माफ कर दे छोटकी, एक मौका दे दे, एकरे बाद फिर ना दिए, हमारी बात मान ले। काहे से इनके आँखी में हमें आज सच्चाई दिखाता है, हमें सच्चाई दिखाते छोटकी, माफ कर दे, माफ कर दे, नहीं हमार तोर साथ बिछड़ जाई और एक महतारी से उनका बेटवा दूर हो जाई, एक भौजाई से उनका देवर दूर हो जाई, ई रिश्ता, ई घर परिवार कुल बिखर जाई। छोटकी माफ कर दे, माफ कर दे, हमरे कहे से माफ कर दे, हमरे कहे से माफ कर दे छोटकी। ठीक है दीदी, जब तू कहत है तो हम इन्हें एक मौका दे दीता, लेकिन आइंदा फिर से ऐसन कोनो गलती किहिन तो उन्हें हम जिंदगी भर नहीं माफ करब। वही लागे हमेशा हमेशा के लिए छोड़ के न चली जाब। ये आखिर ये लास्ट मौका, ये जानो वार्निंग हो, वार्निंग, फिर वार्निंग यो ना मिली, यो जान लिया। नहीं मलकिन, कबो नहीं, कबो नहीं ऐसन कुछ भी करबा। आज भौजी हमें सबक सिखाए दी, आज वो हमारे आँख खोल दी। अब हमसे कबो कौनो गलती नाहीं होई। हम अपने परिवार में खुश रहब मलकिन, खुश रहब। आइंदा हम कबो कौनो लड़की का, कौनो मेहरारू के, कौनो भौजाई के, केहू के आँख उठाए के नाहीं देखब, नजर उठाए के नाहीं देखब। ई आखिरी गलती समझ के माफ कर दो मलकिन, हमसे कबो गलती नाहीं होई, हमसे कबो नाहीं। उठो जी उठो, तू अपने गलती का एहसास होइ गया और हमें कुछ नहीं चाहिए। बस हम ये चाहित है हंसी खुशी जिंदगी, प्यार मोहब्बत से बिताओ मेरे साथ है, बस वही में हम खुश हैं और हमें कुछ नहीं चाहिए जी। उठो, उठो, तू अपनी गलती का एहसास होइ गया, वही हमें खुशी है। उठो।